रामलाल। हाँ। चले का है, मलखान डाकू ये सारे परेशान कर दिए। जानता है? साहब, बहुत दिन इतना दौड़ाया है, लेकिन का कहते साहब, नहीं, मिले नहीं। आज छोड़े ना, आज पकड़े का है, ऊपर से बहुत प्रेशर है। चला ठीक है साहब, चला। बैगन। जानता है रामलाल? हाँ। ये सारे ने यहीं कहती गा है। एमो? हाँ, यहीं गा है, गाड़ी जाए ना, जानता है? अच्छा। आवा, गाड़ी ही खड़ी करा, पैदल चली, पहले उन्हां के हेरा जाए। अब गांड पे इतना लठ मारे का है आज, हाँ, दिखावा लाए ना रहा। ठीक है, ठीक है साहब, चला। चला। गाड़िया फिर यहीं खड़ी कर देना। हाँ, हाँ, यहीं खड़ी कर देते हैं। उतर बे रामलाल। अच्छा साहब। साहब, वो दिन तई बहुत बुरा दौड़ा रहा, तई ढंग से दौड़ा रहा, सारे को हम रामलाल, एकदम फुर्त रहवा करा यार तू। तोरे चक्कर से बड़ो दिन भाग गए, आज भागे नहीं दे का है। रामलाल। हाँ साहब। आज एकदम होशियार रहा। आज साहब एकदम होशियार रहा, जान ला, हम एकदम जीव जान लगा दे भाई। बिना ऊपर से बहुत प्रेशर है, आज पकड़ ले, चाहे मलखान डाकू, चाहे जवन हो जाए। नहीं साहब, हम जानते हैं साहब, ई योगी सरकार जान ला बहुत टाइट है सरकार। हाँ, जानते हैं, बहुत प्रेशर है रामलाल, जानता है? भले भो साहब, अपनों से बच के ही माख मिला नहीं खिलाए। अरे, जिन पूछा, लेकिन यहाँ होती यार परेशान कई दे बाप मलखान डाकुआ। नाही साहब, आज पाए के बाद डाकू मादर चोद के बहुत मारब। गांड में गोली मारे का है आज ओकरे निहुराई। ठीक है? ठीक, ठीक। जाना साहब। हाँ रामलाल। आज सारन के जान ला, कुछ भी हो जाए, जान ला कि उनका बिना पकड़े छोड़े के ना। हाँ रामलाल। वो दिन दौड़ाए रहा, लेकिन सारे नहीं मिले, लेकिन आज है। आज रामलाल पकड़े का है, चाहे जवन हो जाए। जाना साहब। हाँ रामलाल। का कहती, आज सारन के पकड़ा ना। हाँ। आज पकड़ा सारन, तो उनका गेर में डाल देगा भोसड़ी का। गेर में डाले का है, जेल में डाले का है। अरे साहब, वो है, साला हम समझी नहीं पाई का बोले इतना का है। समझे जा, पढ़े लिखे ना रहा का, उससे भर्ती भरी का तो है। अरे साहब, वो नहीं जुगाड़ लगाए रहे नेताजी से, हमार हो गया। हम जानते हैं घूस पे भरे हैं। हाँ। ये तो का गेर जेल का फर्क नहीं जनाता है। अरे अब साहब जानते हैं। रामलाल, मजाक ना हो, चाहे आज पकड़े का है, चाहे जैसे। नहीं, मजाक ना हो साहब। सही से देखत रहा, छुप के रहा का, पुलिस बहुत तगड़ा पहरा है। अगर पुलिस वाले पकड़ लें तो सीधे एनकाउंटर करिहें। सरकार के बहुत तगड़ा पहरा लगाए हैं, जान ले। अरे गद्दार भाई। गद्दार भाई नहीं सारे, सरदार भाई। रामलाल, बहुत परेशान कई देहेन यार, ये मलखान डाकुअन। अरे साहेब! का भा? ई का भवा, लोप हो गया? कहाँ? अरे, ई तोहार अठवाँ नौवाँ महीना चलता है का? अरे सारे, हमेशा मजाक करे, काम समय मजाक ना करा करा। अरे साहेब, हम कहे कहे कि लड़का हो यहाँ है। उसका इतने लागत है, चलो यार, मजाक ना करा। साहेब, मारा था काहे बरे? दिमाग खराब है। हाँ यार रामलाल, तो मजाक करे का आदत नहीं जाती है यार। अरे साहेब, हमका तनिक लाग है ना, बस और कुछ नहीं कहते। अरे साहेब, यार। साहेब, हमको उठावा। क्या यार, सही बात। रामलाल, तू यार कितना कम तो खा पियत ना है, काहे समय? अरे साहेब, तू जोने जोने पहाड़े हमका लिया चलता है, इससे बढ़िया हम इस्तीफा दे देब नौकरिये से, जान ला। रामलाल, इस्तीफा जिंदा, आराम से चला, टोपिया लगाए ले। अब तू डाकू सारे के पकड़बे तो ओकर तो है प्रमोशन हो, हमार का होए? रामलाल, तोरे होए टेंशन जिन ला, तोका कुकरी के दूध पियाउब, तो एकदम तगड़ा हो जाबे एकदम। हाँ, ठीक, ठीक। ठीक है। तो साहेब, ठीक है। रामलाल हो। हाँ साहेब। चला, ठीक है साहेब। हाँ, वो दिन भी बात क्या है ना? हाँ। ठीक है। साहेब, एक कति देखते तो। अरे रामलाल, हियाँ का हेर रही, सुई थोड़ी हेरानी है, डाकू हैं सारे। चला पहले जंगले में हेरबे। का करी साहेब, कहाँ हेरी सारे नहीं? जंगले में लुकाना और कहाँ लुकान है? कैसे? साहेब देख ले, हम चला तो। देखा, देखा रामलाल, देखा कि ये यार सारे कैसे जंगलवा में आए ने नहान। सारे कहाँ, क्या बतावा जाए? अरे साहेब। हाँ रामलाल। वह देखा सारे डकुअन लुकान है। अरे भाग, भाग यार, पुलिस वाले आ गए। साहेब। हाँ। कहते अब की डाकू मादर चोद मिले तो का मार देगा। डाकू मादर चोद ना है, डाकू मलखान है। अरे डाकू वो आते सर। उड़े रहा। कहते साहेब। हाँ रामलाल। एक मिनट रुक जाता, गोली भर ले, नहीं सारे को मौके पे मिले ना। तू यार अबे तक गोली नाहीं भरे रहा। अरे उ साहेब दरअसल का कहती हुआ गिर पड़े, ओके संभरे में लाग है। साहेब तीन गोली भर ले, इतना तो सारन के मारिन जाओ। तीन ठौरे में तो पाँच जने के मारिन ले जाए। हमारे तो फुल लिया। हाँ, ठीक साहेब, ठीक। चला, वाह है। चल दौड़ा। भाग बे, भाग। डाकू, डाकू, रुक जा, नहीं गोली मार दे। का पकड़ा था? अरे मलखान, तू अपने आप के बचावे चाहत हो तो हमरे हवाले कर दे, ना तो ओका चारों तरफ से घेर ले हम तुम्हें। दू जने हइया, चारों तरफ से कहाँ घेर ले है? अरे साहब, हाँ, एक भूल गए हम तो दुइये जने ही। का बताया जी, जाना तो थोड़ी जानता है दुइये जने ही। बता दी, दू जने ही हम। नहीं यार। अच्छा, चलो ठीक है। बताए देबा तो ठंडा मिली यहाँ। ठीक, ठीक। गद्दार, लागत है मूड़े में जुआँ पड़ी है, हेर देते हैं। तोका सब कितना बताई, गद्दार नाही सरदार। अच्छा, अच्छा, गद्दार। फिर समझ में नहीं आवत है सरदार। अच्छा, देखा? गद्दार। अच्छा, अच्छा, सरदार। देखा था, ये पुलिस पीछे पड़ी है, गाँड़ फटी है हमार। तोका जुआँ हेरवावे के पड़ी है। झुकेगा नहीं साला, निहुट जाएगा। पकड़ लिए, का करिए? अरे, ये बहुत हिसाब से रहा, कहा पकड़ ना पावे। पकड़ लिए, तो लाल कई दे। अरे, टेंशन नहीं ला, हम है ना, सरदार है तहा। ये भागा जाओ का? रुका रहा, जुगाड़ लगावत है कुछ। लगावे गद्दार साहब। अरे गद्दार जी, ये तो जैसे रसगुल्ला महकत बा। गद्दार जी नहीं साहेब, सरदार जी। अच्छा, सरदार जी। ये रसगुल्ला नहीं महकत, टट्टी बहुत गंधात गया है। नहीं यार, ये तो पुलिसवन के डेरवावे खातिर ले रही थी। उन्हान फायर कर देंगे तो का करा जाई? अरे फायर ना करिहे, देखत रहा, वो हम पकड़िहे बस। चेला लोग। हाँ। हाँ, सरदार। ताई हम चलते यार, आराम करे, सोवे, पुलिस वाले अइहें तो तुरंते उठाया। ठीक है सरदार। सोई जाए सरदार ना, खजनवा लेके भाग चली जाएगा। चलो भाग चला जाए। वो करें पड़ी। भाई, सरदारो मारे यहाँ जिंदगी झंड कइ दे हैं, अपना चोरी करके अपना पेड़ पे सोवत हैं, आ हमका तोका कइ दे हैं रखावे क्या? तो ऐसा कर, इनका सोवे दे, हम तू आओ खजनो लेके भाग चली। ये पकड़ा जाए, पेला जाए। देखे है ना जहाँ पर? हाँ, हम देखे। चला। चला। लाल, लाल। अरे यार साहेब, लाल, लाल का बा यार साहेब? अरे यार रामलाल, निकल गया मुँहे से वैसे। काम करा, आराम से चला। वाह, कितना पेड़े सोवत है। अच्छा, अच्छा। ऐसे चल के सीधा पकड़ ले, जागे ना पावे, नहीं भाग। चला, ठीक है। अरे साहेब, देखे हगा है यार। अरे यार, रामलाल। रामलाल। हाँ साहेब। पोजीशन ले जल्दी से। ठीक है साहेब। मलखान, भागे के कोशिश न करा। आगे ना बढ़ा, नहीं सारे मारब चले। पहले बंदूक ला सारे। रामलाल, पहले बंदूक ला तुम लोग। रुक जा, सारन के भागे न देबे। बंदूक देखता है, अरे। मलखनवा भोसड़ी के। बहुत परेशान करे। परेशान के, एकरे गांड में आज गोली मारे। रुक जा सर, रुक जा, साहब को बताई। अरे भागत कहाँ है? तीनों हथकड़ी। रामलाल, तीनों हथकड़ी लगावा। साहब पकड़ा था कि सारे को बताई। तू कर। ये सारे हथकड़ी लगावा तीनों की। साहब, इन दोनों को पकड़ा, इन दोनों को पकड़ा, सारे को बताई। रामलाल। हाँ। ओका छोड़ा जिन। नहीं छोड़ब ना। हम दोनों को पकड़े। साहब, एक चीज करा। हाँ। जान ला, आप तो इंस्पेक्टर है गया है। हाँ, रामलाल। हमारा प्रमोशन जरूर करवाए। रामलाल, टेंशन जिन ला, तोका सीएम हवलदार बनेगी। और जौन पैसों मिले कमीशन वाला ना, वो हमका कुछ दे दे। यार, ऐसे नहीं बोला जाता, अभी बतियावा जाए। चलो, ठीक है, ठीक है। तू ड्यूटी छोड़वाओगे का? ठीक है साहब, आवा। चला, बहुत परेशान करा मलखान। साहब, एक सारे का ले चला तू। तो कत बहुत, अरे साहब, छोड़ दे, भाग गवा। अरे रामलाल, रहनो के रामलाल, लगा, लगा, जाए, लगा। सारे तो बताई। साहब, जाए ना दे सारे का। रामलाल। हाँ। मार दे गोली। बहुत परेशान करे। इनकाउंटर कर दे। लोग सारे तो बताई। भोसड़ी, बहुत परेशान कइ देहे ने। साहब, देखा सारे, ये तो ना आया है। हाँ? साहब मर गया है। मर गया है भोसड़ी। इनका काम करा, इनका लात ले चला पोस्टमार्टम करा। साहब, एक एक खरोच ले चला। ऐसे थोड़ा सा चल गई। गोड़ पकड़ के लेके सारे बहुत परेशान करे यहाँ। ठीक है साहब। एक ही और रामलाल, एक के लग जाए। बस रामलाल। हाँ यार साहब। हाँ रामलाल। सारे का खात यार? भाई गोबर खा। यार सारे तबे तो वजन है जी। हाँ। चल सारे कर ले, चल के।